जब यार तोहे पता है तोहार शरीर झींगुर हसिया है, एक पौआ पिए के क्षमता है तो तू एक बोतल पी लेबो, तोहार शरीर कहे में रहे? चुप! जब रोज पीत है ना तो आदत बिगड़त है, और नहीं पीत तो तबीयत बिगड़त है। यही के बरे एक रोज छोड़े, दूसरे रोज अघा के पीत है, ना तबीयत बिगड़त है और ना आदत बिगड़त है। चला। चला बहन, तोहार मेहरारू तोहार तबीयत आदत सब सही करती है। इनका का भई भैया? इनका कुछु नहीं भई, सब दारू कमाल है। चुप! कहाँ पे आ रे? मरोबी का हमका? अरे बात ही है। बस, हमें पता है तुम पिया हो कि नहीं पिए, ठीक है? लेकिन एक सेकंड। अच्छा भैया, ये बताओ, ये बोतलिया कितने के आवत होई? ये बोतल भाभी 600 रुपया के है। अच्छा, सुनो, अगर तुम चाहत हो कि हम मार ना खाई तो सही सही बता दो, ये बोतल लाए बरे 600 रुपया कहाँ पाए हो तुम? सुनो, तू हमें चाहे जितना मारो पीटो चले, लेकिन हम नहीं बता सकी थी पैसा कहाँ से पावा। अच्छा, का भैया, तू दू जन इनके साथ रहे हो का? नाही भाभी, ये परे रहे रस्ता में तो दुइनो जने उठा के कहा चलो घरे छोड़ दिन के। चलो ठीक है, तुम दू जने जाओ अपने अपने घर जाओ। ठीक, चलो। अरे बाप रे। चलो ठीक है, लियो पकड़ो। कहा कि घर के चाउर बेचे हो का? नहीं, उका नहीं बेचे। अच्छा। कहा कि बता दिए तो पैसा कहाँ पाए हो ना, तो यही दिन के तुम्हें एक बोतल और मंगाए दीत हम। सही? हाँ। बात ऐसी है ना, कुछ चौरो बेचे के प्लान में रही, मुला चौरो रहबे नहीं भा, तो संगीतिया से मांगा है। ए, सुन दे, रहा दे, बता। रुको बहन, इनका हम बताई थी। ए, रहा दे, सुन दे। सुनो बच्ची, आओ। हाँ दीदी, बताओ। ई बताओ, तोरा ज्यादा पैसा बाढ़ा है, तू के हुआ हमारे उनका दारू पिए के पैसा दिए वाली है? हम काहे कि इनका दारू पिए के पैसा देबे? दीदी ये कहिन कि माँ मेहरारू बीमार है, ओके कालरा पकड़े, ग्लूकोज चढ़वावे का है। कहिन पैसा दे दे, बाद में तू का लौटार देबे, तो एक बार हम दे दीना है। तू तो गया बेटे। वीडियो कटो, हम बीमार हैं, मैं कालरा पकड़े है का? तू दारू पिए के चलते हमका मार डाले ना, आज तू। तू नारी नहीं, पिशाचिनी है, पिशाचिनी। भैया कटो, तू से कोनो सामान मंगाई तो कहा तुम्हें लगे पैसा नहीं, दरुआ पिए कहाँ से पाए गए हो? अरे, अपने पैसा के थोड़ो पीना है। तब का तुम्हें पियाई से? बताओ ना, तो हाथ गोड़ तोड़ देबे हम। चाहे हाथ पैर तोड़ो, चाहे हमार खोपड़ी खोल देओ, मुला हम दोस्त के साथे गद्दारी नहीं करेंगे। चलो ठीक है, कौनो बात नहीं ना। कहा कि जे पियाई से ओके नौना बता देते ना, तो तू चाहे रोजे पी के होते, तुहे हम कबो मना ना करब। अबे साले। अच्छा, ई बात यह है। तो जौन सुकई के लौंडवा है ना, वो हमें पियावत है। चलो हमारे साथ है, उनके घर में उनका बताई थी हम, आओ। अरे बाबा! जब चिंटो पिए के शौक नहीं, तो काहे ना पी लेत भाई? क्या पिए, बता तू का? बाबू, हम बताए तो दीत, लेकिन जौन पियाई से हमका कसम धराया कि हमारा नाम ना बतायो। का कसम धराया है? हम कही तान चुप्पे तुके नाम बताए दो बस, तो भाई उनके गोड़ हाथ तोड़ रख दी हम। अबे जनती नहीं हम का भाई। हे बुढ़ऊ, चुपचाप अपने बेटा के समझा ली कि ज्यादा पैसा होइगा, जौन दूसरे के दारू पियावत ही। अरे, तुमका दारू पियाई से? मेरे पास ज्यादा पैसा होइगा है? हम कहाँ पियावा है बाबू, हमरे लायक 1 रुपया कहाँ है? या हमसे कहिन पीबो, हम कहाँ बस पिया देहें। का ऐसा ही कहता है? का सही कहता है? हम थोड़ो पियावा है, हम खाली इनसे पूछा पियत हो तो कहीं ना वो पिया जाए, तो इमन हमार कौन गलती है? ए, ज्यादा झूठ न बोलो ना, जौन तमाचा मारा मुंह पीछे घूम जाए। ए, छोड़ दो, बताए। ए जेडी, अब्बे दोस्ती में बट्टा लागे। बट्टा बाद में लागे, पहले बता दारू पिया पैसा कहाँ पाई थे? हम कहाँ खर्चा करा बाबू, यही खर्चा करे हैं अपन पैसा। तू हमसे झूठ बोले होय, पैसा तू खर्चा कर बतात हुआ पियाई नहीं। अरे हम कसम खाई तहन कि हम अपन पैसा नहीं खर्चा करा रे, काहे से मनतिस नहीं ना। अच्छा, जब तू अपन पैसा नहीं खर्चा करे, वही नहीं खर्चा करे, तो पैसा आवा कहाँ से? तो ये बताओ, जब वही खर्चा नहीं करे, तो पैसा आवा कहाँ से रे? हम ना बताए पउबे बाबू। ओ दादा, ओ दादा। का है, का चिल्लात है? चिल्लात नहीं ना, पहले सुनो इधर। तो आ लौंडा और एक जने जेडी या जौन खड़े हैं, हम चले गए ना दुकान पे, वो हमार एक बोरा गोहूँ गायब कइ देहे। वो बलाई ता 100 नंबर अब्बे। लेकिन एक सेकंड। कौन है रे? पानी में मिले तो लगे पानी जैसी। अरे हुस्न में मिले तो लगे जवानी जैसी, जवानी जैसी। ये रईसी है खानदानी। एक बात यहाँ जेडी भैया, जब तक हम तोरे साथे रहित ना, हमका दारू पिए के कौनो टेंशन नहीं रहत है। अबे साले, तू हमार भाई है, जब तक हम जिंदा है ना, तुम्हें दारू कमी ना होए देबे। चाहे हमार घर दुआर खेत पात सब बिक जाए, ओके परवाह नहीं ना। I love माई दारू, बाद में मेहरारू। चल, अभी जिंदा हो तो जी लेने दे, भरी बरसात में पी लेने दे। चली जेडी भैया, आए फिर। अरे यार, कहाँ जाबो? पहले चलो खाना वाना खा लियो, जाओ तू। अरे चलाई दिया यार। चूतिया होगा, चल। अब खाना नहीं खिलवाए था। अरे सुना थे, खाना लेके आओ, हमारा भाई आया है। अरे खाना लाओ। चलो ठीक है भैया, चलता है फिर, हाँ? अरे यार, पागल हो का तू? गुस्सा थोड़ो है, वो तो सुबह सुबह हम मंजन करा है, मुंह नहीं धोआ, तो एक बार पानी मार दे, उन्हें मुंह धोए जाए। परेशान न हो। का खाना नहीं खा रहे हो? हैजा कटाऊ, भिनसार दारू पी के आए गए तू। यही मन कहा था उठाई लाठी, तोहार हाथ गोड़ तोड़ दी हम। अतना सुबह सुबह कहाँ खाना बन जाए? एक काम करो, पानी भर के ले आओ, सतुआ रखा, हम घोर देते हैं, खाए के भर लियो अपन पेट। चली तहना है भैया। अरे यार सुनबो, कहाँ जाबो? बस सतुआ घोरत या खा लियो, शरीर के लिए लाभदायक होत है। तो जाओ, चलो खटिया बैठो। ए सुना दो, लोटा ला। अरे बाप रे। पकड़ाओ, जल्दी लेके आओ। अरे, ले आओ। लाओ पानी घोरी। नहीं, तू ना घोरबो, ठीक है? तुम गील कइ दिए हो। हम अपने हिसाब से पानी देबे, तू सानो बस। हाँ, ठीक है, पानी डालो। हाँ, डाली। अरे, थोड़ा और डालो। डाली तो वहाँ गील ना हुए के चाहिए, बस बताए दी था। गील ना हुए के चाहिए। यहाँ छोड़ो। अबे साले। थोड़ा और डालो पानी। अरे बाबा! अरे क्या करूं मैं इसका, क्या करूं? खाए ले हैजा कटाऊ। ए, ज्यादा होत है। तोरे रिश्तेदार होता है तो उनके लिए ठंडा मंगावत हो। अतनी गर्मी पड़त है, एको रोज कहो कि लियो पैसा जाए के पी लियो। हम का कह दी, रोज तो पहुंचे रहा तो ठेका पे पिए। जतना कहते हो उतना करो, चुपचाप ठंडा लेके आओ जा बस। एक बात सुन लियो, हम ठंडा उंडा ना लाओ जाबे, ठीक है? ये काहे नहीं कहते हो कि हमारे जेब में फूटी कौड़ी नहीं तो कहाँ से लाई? हम पैसा दीते हैं, खाली तुम्हें लावे का है बस। हाँ तो लाओ ना, हम कब मना की ना कि ना लउबे। अच्छा ये बताओ, आज तक तोहा कौनो बात काटा? अबे तू नहीं जानती हो, हम तोहें बहुत मयाई थे। कौनो चीज के लिए मना कीन हुए तो बताओ आज तक। बस करो, हम जाने थे कितना मया था तू हमका। पकड़ो पैसा, चुपचाप लेके आओ जाके। हाँ ठीक है, जाई तो। जल्दी आयो। हाँ, हाँ। राजा जाई बाजारी, ले आवता एक कोको कोला। धूप में निकला न करो रूप की रानी, गोरा रंग का। ठंडा लग जाता है। पिए के मन है? हाँ भाई, पिए के। चलो, चलो। धूप में निकला न करो रूप की रानी। ए, ए, जेडी भाई, सुनो तो। ए, जेडी भाई। अरे जेडी भाई, कहाँ रहे यार, तू इतनी देर से करता हम? का है बताओ? अरे तोरे लिए एक संदेश लेके आया है। कौन संदेश? अरे तुम्हें संगीतिया पूछत रही। सही भाई? अउ का बे, चाहे इसे पूछ लियो। और का बे, सही कहा था है। हे भैया, ई का पकड़। अरे नहीं यार। अरे यार, पकड़ो, विश्वास है। अबे साले। हे भैया, कहाँ है? घरा पे, घरा पे। ठीक है। इतनी खुशी, इतनी खुशी मुझे आज। अबे साले। औरत का चक्कर बाबू भैया, औरत का चक्कर बहुत बेकार होता है। सेकंड। बाप रे, अरे दादा रे। बोलो, बहुत दोगला बाटे ती। ये सालन बहुत गजब फंसाए ना, ठंडा पी लेन, ऊपर से हमें मरवाबो भाई। राव पी के तुम्हें हम बताई दास। कौन जवाब अपने मेहरारू के देबे? भाग, भाग जूते, भाग। बताओ ले, रिश्तेदार आए के चले गए, हम ये ठंडा लेके नहीं आए। पता नहीं का करे। अबे साले। लियो पकड़ो। हैया कटो, तुहे बहन क्या एक जून भय है? सब रिश्तेदार आए के चले गए तो तू ठंडा लेके आवता, का करी के अब हम? आँखिया में का भई तोरे? कहाँ गिर गई नहीं? गिर गए हो। एक काम करे, कल लौटार के पैसा लेके आओ जाए। का मुँह बाया कुआ का बाल इतना, चुपचाप ही कल लौटार के पैसा लेके आओ जाए के। ये भगवान, क्या जुल्म है। ये सुना तो, लियो कपड़ा पहिरो। ओहो। हे, हे, कौन आ रे? तू का जगा गए, फिर तू सोई गए? का है? का है नहीं, तोरे नींदे चापे रहत है। काल तुसे का बता कि आज हमें नैहरे चले का, काकी के बिटिया के बारात है, तो सौता है यहाँ, ये ले पकड़ो कपड़ा, चलो। जेडी, ओ जेडी। अरे बाप रे। का है जेडी जेडी ले गए भाई? का है बताओ यार? हियाँ आओ तो यार। जैसे कहूँ जाए करी थे तू सबही यार मुँह उठा के चले आओ तो। ले पकड़ तो देखी तो का है, का है। का है बताओ? सही बे? हाँ यार। ए, तू तैयार हो, हम 5 मिनट में आई तान मशीनिया पर से। अच्छा ठीक है, हमरे तैयार हुआ तो आ जाओ, अगर ना आए तो हमसे बुरा क्या हुए ना। हाँ, हाँ, तू तैयार हो बस। चल, चल। कैसे पहुँच मैं तालाब भरे तू आए? मैं तालाब मछली पकड़बो तू? आज तो निकल बताए बहन तू। सारी रात को ही पानी के अंदर रखी बताए तू। मछली पकड़ी हो तू? आओ। तुम्हें मुँह से कसूर देते हैं हम। अरे भैया, हम एको मछरी नहीं पकड़ा, इके बहलाए फुसलाए में चले आवा, हमें छोड़ दियो, जाए दियो। जाए तो ना दियो, तो हम यही के अंदर रखा बात हम। चाहे भी आए। भैया, गलती होई गई हमसे। भाभी, भाभी, जल्दी चलो, वहाँ जेडी भैया के तालाब घेरे हैं। का? ई हैजा काटा का इस 5 मिनट में आए तो तलवा में का करते? चल भाई देखी। अरे बाबा! हैजा काटा हमसे कहे 5 मिनट में आए, का तैयार रहा? अत्ते देर सोना क्या तलवा में अपन माटी दिया था? भैया इनका निकले दे तो हम बताई। चलो ठीक है, तोरे वजह छोड़ दी ताने। ये दुनिया में तालाब मछली पकड़े आ रहे हैं, इनका समझा लियो, अगर दोबारा मिल गए ना तो गोड़ हाथ तोड़ देब इनके सबके। ठीक है भैया, इनका तो हम घरे ले जाके बतावे। हैजा काटे निकल बाहर, तुका बताई हम। लेकिन एक सेकंड। ई हैजा काटा कबो न सुधरे। चलता है बहन, बताई तो है। अरे साहब, छोड़। चल जल्दी। ये भगवान, क्या जुल्म है। हियाँ काहे लेके आवास रे? चल थाने। साहब, कुछ खर्चा पानी ले लीन जाए, हमें छोड़ दीन जाए। का भाई साहब? ई किया हो? साहब, हमार मेहरारू हैं। अच्छा, इनके नाम पार्सल आवत रहा, मैं गांजा पकड़ा गया। साहेब इनका थाने बुलाया है, कम से कम 2-3 साल की जेल हुए इनका। का पार्सल? हाँ, इनसे पूछा, ऑर्डर करे रहे कि नाही? हाँ, हम ऑर्डर करे रहे, हमका बचा लियो। अच्छा, साहेब कुछ खर्चा पानी ले लियो, छोड़ दीन जाए। ऐसे कैसे छोड़ दी? चल बे। अरे साहेब, ऐसा ना करो, 2-3 हजार रुपया ले ले, छोड़ दियो। हमका कौनो घूसखोर समझ ले हो का? साहेब, 5000। अच्छा लाऊ। तू जौन पार्सल के बात करत हो ना, वो हमारे घरे काले पहुंच गया है। तू जौन गरीब मनई का फ्रॉड केस में फंसा फंसा लूटत हो ना, तुका तुम्हें हम बताई थी है। अरे बाबा! रुको, कहाँ भागत है? ले लिए पैसा तो जाओ। हम तो सोचा गए 2-3 साल का जीहल। तोहरे तीन के मनई जेल जाए के डर से फंस जात ही। सही कहती हो। भैया, आप लोग भी ध्यान दें, अगर आप गलत नहीं तो केहू से डराए के जरूरत नहीं, नहीं तो आपके साथ भी फ्रॉड हो जाए। भैया, वीडियो अच्छी लगी हो तो चैनल का सब्सक्राइब कर लियो। भैया, बहुत जल्द मिलते हैं अगले वीडियो में। जय हिंद, जय भारत। चलो। चलो। देखा आपने लापरवाही का नतीजा है। सास खाए सुरती, बीड़ी पिए जेठानी, सिगरेट के धुआं लीला थी देउरानी, उनहुन से आगे निखर गई हमार पतरका घूंघट तरे दाब, राजश्री गुटका घूंघट तरे दाब। गर्मी साली बहुत है। ए, सुनत हव? तू यहाँ बैठ के बतलाती हो, अतनी धूप से हमिका लइके आई तहन, तोहे जान नहीं परत कि ला उतरवा ली, गरुआत होइहैं। का लखतिया, उतरवा नहीं सकती हो? पानी लेके। बाप रे! काहे मारिस? हैजा कटो, अतनी धूप में दूसरे के हम काट बीन के मेहनत कइके एक बोरी लौनी पारेन में तो थोड़े और कहूँ का होइगा? हमें का पता? अतनी दूर से धूप में लइके आई तहन, कहूँ बोरी फाट रही हुई, गिर गई हुई। अच्छा, नई नई बोरी फाट गई का? तू हमसे झूठ बोलबो? हम झूठ बोली तहन? अतनी धूप में खोपड़ी पे लाद के लइके आवा, तुम्हें हमरे ऊपर विश्वास नहीं ना? हैं? अच्छा, अब समझा। ये हमरे लगे। का हो, तुहैं हुआँ नहीं पियावा हम, तो थोड़ा से दरुई के बरे हमरे घरे पहुँच गयो। हैं? एक काम करो, हमरे मेहरारू से कुछ बतायो ना, लेओ पकड़ो बोतल और चुपचाप निकलो हियाँ से, भाग। कुछ बतावे के जरूरत नहीं, हमें पहले से पता है। रुको, तुम्हें बहन बताए थे जौन गेहूं बेच के दारू पिया हो। हैजा कटा हुआँ तलबवा में कहाँ मरा जाता, चुपचाप चले आओ। अरे हम चले आए था, गलती होइ गई, दारू कसम खाई था ना, आज से गलती ना हुई। कबले बैठे रहबो हुआँ, आओ तो तुम्हें बताई हम। का भाई, कहाँ से भाग के आवत हो? वही किया है? बेचारा भिखारी है, दो तीन गांव से पैसा मांग के इकट्ठा करे रहन, तो प्रधानो के पैसवे छोरे लियत रहे। का भैया, ई सही बात है? हाँ दीदी, सही बात है। वो मने वो हमारा पैसा छोरे लियत रहे, भैया कहा हमका भगा के लेके आए। अरे यार, भगा के लेके आओ, छुड़ा के लेके आओ? हाँ, वही जुआन बताओ तो। औ का? अच्छा, ई बात ही है। भैया, तू बैठो, आवे दियो प्रधानो का, तुमका बताई हम। हाँ, चलो बैठो भैया तू। हाँ, सब वही क्या गलती जेडिया के। मिल जाए, बताए उनका, आवे हम। का हो जेडी, बोबड़े नवाब हो गया हो? क्या को भगा ले वहाँ से? भिखारी पैसा निकाल प्रधान जी के। कौन पैसा तू दुई जने बताओ था? ए, 1 रुपया ना देहो, हम बताए दी था इनका दुई जने के, देखित का कह लिए थे हमारे रहते। तू चुप रहा ना, हम बात करी थी है। प्रधान जी, का मामला है बताओ? मामला ही नहीं ना, प्रधान जी के लेके पैसा भाग है। ए, शांत रहो तू, शांत रहो, हम बोलता है ना। बात यह है, हम पैसा देते रहे ने, ये हमारा 1200-1300 रुपया लेके भाग गया, ठीक है, और भगाव में रहे जेडी, कह दो पूरा पैसा दे दिया हमारे वाले हैं इनके लिए। बता ना, अब्बे गांजी इनका। नहीं, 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 शांत रहो, शांत रहो ना, कैसे नहीं दिया यार? का भैया, ऐसे ही कहा था, तू इनके पैसा लेके भाग के आए हुए? अरे, बतौते हो नहीं जो उन पूछत यहाँ। दीदी, बात ऐसी है ना, ये हमका पैसा दियत के वीडियो बनाए, जब वीडियो बन गवा, आपन पूरा पैसा ले ले, हमरे ला जितना रहा, हमारो सब ले ले। सुन ले हो, ये तिनके काम करत ही, ये गांव का प्रधान ही। चुप रहा तू, हमेशा उल्टा सीधा काम करा था तू, तुझसे कौन मतलब है, सबके चक्कर में पड़ेगा। अरे बाप रे। प्रधान जी, बात ये है, ये पैसे देव जाके। हमारा पैसा है, हम ना दिए भाई। हम देते हैं, जाओ। ए, पकड़ के पकड़। अरे रहा दियो, रहा दियो भैया। पकड़ निकल। अरे भैया रहा दियो। अरे भैया रहा दियो। अरे भैया रहा दियो, बाबू पैसा दे दियो, हमारा पैसा। भाग जाइए चुप, भाग। दे दियो भैया पैसा। तू ये अच्छा नहीं करावत। चुप, शांत रहो। ए भैया रुको, यहाँ आओ। अब का है? अब का करे, उका बलावती हो, जाए दियो। शांत रहो। प्रधान जी, तो हाँ वीडियो बना ले हन। इका अब्बे फेसबुक पे ऑनलाइन करबे, पता है का लिखबे? हमारे गांव के प्रधान जी भिखारी से पैसा छीनते हुए। अगर तू चाहता हो कि वीडियो ना पड़े, तो चुपचाप जितना पैसा लिया बेचारे के दे दियो। रुको, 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 वीडियो अपलोड ना करो। ए, गलती हो गई हमसे, प्रधान नहीं आ रहा है। हे भैया, यहाँ आओ, आओ जल्दी। ए, एक काम करो, लियो पैसा पकड़ो, ठीक है? जाओ, आए। अबे साले। पैसा काहे देता प्रधान जी? चुप कर, जब प्रधानी रहे तो पैसा आ जाए। चल, चल घर का। धन्य हो दीदी, हम तोहें गलत समझत रहिन, भगवान तोहें बनाए रहें। अच्छा ठीक है भैया, जाओ तुम। हम तो तोहरे बारे में गलत ही सोचत रहिन, मुला तू आज बहुत सही काम करे। भैया, वीडियो अच्छी लगी हो तो चैनल का सब्सक्राइब कर लियो।